अम्मा, ए अम्मा। हाँ, का बा? फलाने के पतोहिया आया, पैसा दे दे तू, जाए मुँह देखि आई। अरे दादा हो, तोका हम 500 रुपया दी, तू जाबू मुँह देखाई करे? तो का करी? 500 रुपया हो, केतना काम चली? तो फिर का करी फिर? अइहैं वो चार रोज मा, जहाँ 4-5 महीने बीते, वो खुदै टहरिहैं। नाही, जाई देखे आई, दे दे तू तो फिर। अरे दादा हो, हम इनका 500 रुपया देई ते जा मुँह देखे ना बे, खाना बनाना, दाल चाउर पछोरा, चाउर हम या बिनता ही, उहे दुलहिनिया देखे तोरे शौक लागी आए। हाँ, का करी फिर, जाई देखे आई। रहा जे 500 रुपया, दाल ओल मंगा ले, घी सी मंगा ले, भाई, तो जाबू देखे फालतू के तो लागे, वो 500 रुपया तोका बहुत खर्चा होइ जाए। नाही, हम जाबे देखे। जाबू तू देखे? हाँ। तो दलिया चौरा के बिने पछोरे, हाँ? हाँ। पैसो चाही ना? हाँ। तू क्यों देखे आ रहन, हम पूछत ही, जौन तू देखे लबर लबर के है, यहाँ दूसरे कहे से। हमका देखे ना आ रहे। क्यों ना आ रहन? हम लिख के रखे रहे भैया, तो ये पैसो लुटावत है तो इसके बनाए रही। जब हम मांगित पैसवा तू देतू नहीं, ये का सब ले जाऊ, मरे लागू तो। हाँ, हम ले जाओ। ठीक है, जाओ। तो दे नहीं। नहीं, ठीक है, चली जाओ। हाँ, जा। लेके जाओ तू। जीव भी आ गया है इन्हन से हमारा तो। कतहूँ सुनिए तो जान ला लबर लबर कुल के रही है। जय वहीं चली जाए। जय देखता है। अरे दादा हो, इनका देखो, ये तो आज पलंग चढ़ी बैठी है। का करी, दू दू चार आँख लगाए बाटू तो का करी, तू ना बना सकत या? गैसिया चुक गया, कालीन से हम कहे भराए गया। अच्छा, तू मेहंदी लगाए बैठी? और कहाँ मेहंदी लगाई? खाना ना बनाओ? नाही, हम ना बनाऊ खाना, बनवा। अरे दादा हो, जो खानवा ना बनाइए तो मेहंदी लगाए देखावत बैठी है। लड़के सब उपवास करता है, भूखा है, खेते बारी, का वही खइहैं? का खइहैं, बनवा फिर का, कहे तो गैसिया भरा दे, भराऊ नाही। लकड़िया बना ले हो तू। लकड़ी कैसे बनाई, मेहंदी लगाई ही तो। चला फिर मेहंदी लगाए रहा, बा, तू फोन करके हम बताए देबे, मेहंदी लगाए बैठी है, खाना पीना। ठीक है। घर दुआर अबे ऐसे माँ ढेर बाकी है। एक जनी यहाँ मेहंदी लगाए बैठी है, एक जनी पिटुआ भले पता नहीं का भा, केका छनछनात या भौजी? पहुँच गए। अरे जब हमार जी जरूरत रहा तो तू जरूर पहुँचत है। तोहार कमवा सहुरवा वैसे ना है, का भा, का छनछनात या? छनछनात ये है, जनी मेहंदी लगाए बैठी है, ना खाना बनाई, ना कुछ। अब देला ना, मैं उपवासे करता। काल मिले रहेन, हमसे बताएन है, ई पैसवा लेके तू का करबू, न बतावा उनके, तू गैस भरवाबू, न तू 2 रुपया के थोक देबू, बेचारन कैसन झेले तो है, पैसवा कहाँ लेके जाबू तू? पैसवा भैया बटोरे रहब तबे तो अगवा कमवा चले। अरे अगवा तो का, का अडानी के एयरफोर्स वाला हवाई अड्डा बनवावे के है। अरे ओकर ना बनवा पाई तो घरे दुआर कुछ बना दी तनका। अरे और अब कितना बने जान रहा है, बड़े जगह हो गया है। अरे खर्चा बर्चा लागत है, देखा जमाने के हिसाब चला, देहे ले जा तू है, बार तो है झर गया, ओके ब्रश बना के सोचे तो यह करी, इतनी कंजूसई ना कीन जाता है, तो घर चलत है। चूल्हा पर का खनवा नीक लागत है। चूल्हा पर खनवा नीक है तो लकड़ी सकड़ी व्यवस्था करे को तो पतो वहीं जहाँ बगिया में तोड़े। धरा है, लेकिन बहुत ऐंठोल लिया है ई हरामजादी। अब पता नहीं वो ऐंठोल यहाँ तू, तोका जब देखी तू छनछनातिन रहा तू। का करी, हमार जीव जरत रहा, हमार दिमाग जिन खराब करा। हाँ, तो हाँ, ऐसे जीव जरे, पैसा मांगे तो उसी को मांग ले, तो हाँ, जीवे जरत। का करी, हमार तो ऐसे ना, ऐसी चुकी है कि बस, हम तो जल्दी खाना नहीं बने, तो का जान नहीं पाई। देखी कैसी जल्दी है। मलकिन भाई ना घरे बोलाई। मनो थी यहाँ झूठ बोलती हैं, कहीं यहाँ नहीं। आय, गैस तो चलत ही है। गैस चलत ही है, कहती है गैस ही नहीं है। ई बूढ़ा चौरवा तो बिनवाई ले यही और गैसिया तो है ये है, लेकिन का कहती खानो तो हमसे बनवाओ। आयो रे माँ। काहे घबरात हो? काहे सब निकाल देबे, जौन बहुत बरबरात हूँ। चलता ही देखी। का हो? का बा? गैसिया तो बा, तू कहो गैसिया नहीं रे। मेहंदी लगाई तो का देखात ना है, खाना ना बनब तो ना बनाऊ। बनवा। अच्छा। चला। ओढ़ा ना करू गैसिया चुकी। और का? चौरो तो बिनवाई ले गई। चला खानवा बनवा। तो चली हमारी बनाई खियाई, हमारी माजी धोई, तू मेहंदी लगाई बैठी रहा। और का? देखात ना है लगाई मेहंदी। हाँ, हम तो देखत हई। हाँ, तो चला बनवा। देखत हई, लेकिन ये जो ओढ़रवा करू गैसिया नहीं। तू बनौबा ना कर, तू हमारे से करवाओ तू सारा कमवा। अच्छा, ये आ गैसिया ओढ़रवा ले। और का? चला ठीक है, चला। ठीक है, बनवा। चला, अब तोहार जौन मन कहे उहे तू करा। ठीक।